ए झिनकू बप्पा हे, जा तो हो जोन्हरिया खेतवा में जा तनी देखो, कुल कौवे चिड़िया खाए डारत हुइहैं जोन्हरिया। जा तो भगाई दे तो। अरे जाओ झिनकू बप्पा जा, नहीं तो कुल बिगदाई दिहैं तब जाबो तू। जा वहीं बैठ के आराम से ढेला फेंकल करे, हुर्र हुर्र करा करे। ए झिनकू बप्पा, जाओ तू चिड़ियन के उड़ाया, अब्बा हम खाना बनाए के माछ सैत के तब आई था। तुहैं बोलावे ना। ठीक है, जाब, लेकिन एक ठो गाना सुनइबे तब्बे जाब हम। अरे जा नास भइल नहीं के, मने तुहैं गाना सुने के लागा, जब चिड़िया कुल जोन्हरिया निकियाए खड़िया, तब तुहैं जाए कौन फायदा है? अरे सुना दे रे झिनकुआ क अम्मा, सुनाई दिए। अच्छा ठीक है दादा, सुनाई देइत है। जब तक सुनाइब नहीं गनवा ना, तब तक तू खुसकबो नाहीं यहाँ से। झरि गए बैरिया के पाती, बलम खुराफाती निकलि गए। झरि गए बैरिया के पाती, बलम खुराफाती निकलि गए। एहो सास रानी तू ही बिगाड़ियो, एहो सास रानी तू ही बिगाड़ियो, छोड़े छोड़े चले गई नैहरवा, बलम बचपनवा से बिगड़े। झरि गए बैरिया के पाती, बलम खुराफाती निकरि गए। झरि गए बैरिया के पाती, बलम खुराफाती निकरि गए। एहो जेठानी रानी तू ही बिगाड़ी, नन्हवे से सोवे सेजरिया, बलम खुराफाती निकलि गए। झरि गए बैरिया के पाती, बलम खुराफाती निकलि गए। लियो, सुन लियो झिनकू बप्पा, सुन लियो गनवा, अब जाओ। जाओ दादा जाओ, नहीं तो बा खेतवा के सत्यानाश कर डरिहैं कुल। अच्छा ठीक है झिनकू क अम्मा, जात हई हम। चली अब खाना पीना बनाई दादा, झिनकू बप्पा के तो भेज दिहन खेतन जोन्हरी रखावे के, और हमहू अब खाना पीना बना लेब, तो जाब झिनकू बप्पा के अपने बुला लाइब खाना पीना खाए खातिर। देखा जानू, अब हम तुमसे छुप छुप के नाई मिले पाइब, आखिर कब तक, कब तक तुमसे छुप छुप के मिलब? अब हमसे ई कुल नाई होई जानू, अब तू हमसे शादी कइलो, शादी, उहो कोर्ट मैरिज, कोर्ट मैरिज हमसे शादी कइलो ना जानू, हमार जानेमन। करबा ना हमसे बियाह हमार बनवारी जी? मना तो हमरो करे लग करेजा कि तुमसे शादी कइली जल्द से जल्द, लेकिन वहाँ बहुत रिस्क है, बहुत रिस्क है हमार करेजा। जानते हो हमरे जिंदगी में एक ठो चौतरा चाड़ है ये भैंसिया हथिनिया हथिनंदनवा गदहिया, ओका पहले रास्ता से हटावे के पड़ी ना, तबे तो तुहा लेके आइब अपने घरे। हाँ, या हमार करेजा, हम यही जुगाड़ में है ना, यही जुगाड़ में कि कैसे कैसे मोटकी क हटाए के और तुहा अपने घरे लेके आई। हाँ, ताकि तुहा कौनो परेशानी ना हुए हमार करेजा। लेकिन कब, कब जानू, कब ओका हमरन के रास्ते से हटाइबो? हमसे अभी कुल नाई है कि तुमसे छुप छुप के मिली है। हमसे शादी कइलो हमार रजऊ, करबो ना हमसे सदिया? हमसे शादी कइलो और डायरेक्ट अपने घरे लेके चलो, वही प्यार मोहब्बत करो हमसे हमार जानू। हाँ, अगर हमसे प्यार मोहब्बत करे क हो तो हमसे शादी कइ लियो, वो कोर्ट मैरिज, तब तो कौनो बात हुई। अरे करेजा, वो एक जुगाड़ में थामू हन, बस कुछ दिन, कुछ दिन और इंतजार करो। ना साल ना खाड़, बस कुछ दिन, कुछ महीना और बर्दाश्त करो हमार जान, बस कुछ दिन हमार करेजा, कुछ दिन। ओकरे बाद ना तू जौन मेर के कहबू तौन मेर के हम तुमसे शादी बियाह करब। हाँ हमार करेजा, तू जैसे कहबू ना वैसे हुई। ठीक है हमार जानू, तोहार बात हम मानित है। या हमार बनवारी जी, वैसे ही हम बदनाम होई गए कि बनवारी संगे रंगरलिया मनावे लिहार वहार जाए के, पिक्चर देखे जाले सिनेमा हॉल में, शॉपिंग करे जात थी, हम एकदम से बदनाम हो गए हमार जानू। हाँ तो देखा दे, तो देखा दे ना बनवारी जी, देखा दे कितना हमरे सबके प्यार सच्चा है। हाँ, हम देखाइब कि हम तुमसे कितना प्यार करीत, हमार धनिया हो, हमार सुगना हो। जब तोहरे मांग में सिंदूर पड़ी ना हमरे नाम के और हमरे नाम के मंगलसूत्र, तब देखाइब, तब सब जानी ना कि हमरे दोनों जनी के प्यार कितना सच्चा रहा, हम कितना तुमसे प्यार करीत, हमार धनिया हो। हाँ, जल्द से जल्द तोहरे संगरे शादी करे के चक्कर में है ना हम। हाँ, तुहे अपन दुल्हन बनावे खातिर ना हमहू एकदम बेचैन है ना तुमसे शादी करे खातिर। या हमार भकासी वाली। अरे मोरी मैया माता जी, अरे मोरी मैया, ई देखो, ई देखो बड़े जनी के कौन गुल खिलावत है। बाप रे बाप, बड़की जिज्जी के संगरी इतना बड़ा गद्दारी करत है, है ना? देखा था कैसे बाहों में बाहें डाल के भकासी वाली के संगरी बैठा है चिपक के। अब गाले प हाथ धरे हैं। बाप रे बाप, अरे बाप रे बाप, दादा रे दादा, इनके इतना हिम्मत होई गया है, ये ना हमरे बड़की जिज्जी के धोखा दिया था। चली था, चली था, तोहार कुल कारनामा बड़की जिज्जी के बताई था। तब बड़की जिज्जी तोहार कुटाई धुलाई खूब ढंग से करी है, लिहे लिहे खुमजी है तुहे। अरे हाई जोनी भकापटी भकासी वाली, एकरे तनको शर्म लज्जा नाई, देखा था कैसन कपड़ा पहिर के आई ही हमरे बनवारी भैया से मिले। देखत है, अरे अंधे, अंधे ना बड़की जिज्जी, छोटवा उखार उखार महे लथियरे लथियरे। भतार काटो के मंगिया धाउनो के। जाइत है बड़की जिज्जी के बलाए के लेके आए, तब बड़की जिज्जी अच्छे से इनके कुटाई करिहैं। या हमार भकासी वाली, हम तुहा जब जब बलाइब तब तब तू हमसे मिले अइबू ई जोन्हरिया खेतवा में? हाँ, हाँ, हमार जानू, तोहरे लिए तो हम आपन जान भी दे सकित है। ये तो खाली आवे के बात है। या जानू, तू हमें ना बहुत खूबसूरत लागेलियो। तोहार बॉडी ना एकदम फिटनेस बॉडी है। तोहार जौन खूबसूरती है ना, एकदम नेचुरल खूबसूरती है हमार जाने मन। और एक ठो हमरे जिंदगी में आई गई ना मोटकी भैंसिया हथिनिया। अरे हथिया के नंदन हो, हथिया के नंदन, चौतड़ा चाड़ आई गई। तुहा देखो, तुहा अपने गोदिया में लइके बैठा हन, लगते नाहीं है कि अपने गोदिया में लइके केहू बैठा हन हम। अगर उ घौलरवा मोटकी के ना 2.5 किलो क हथवा जो हमरे पीठिए पर जाता, तो यह लागत है कि जैसे हाथी के सूंड़ धइ दिया गया हमरे ऊपर। वह मोटकी घौलरवा के संगरी रह गया ना, हमार जिंदगी एकदम नास होइ गई जिंदगी। अब हम जल्द से जल्द तुमसे शादी करे वाला हन हमार जानू। अरे जाए दो जानू, अब का उ मोटकी घौलरवा के नाम लेत हो बार बार? ओकर नाम ना लिया कर मोटकी भैंसिया के हमरे सामने। हाँ नहीं ते। अहि रे मोरी मैया, एतना मन बड़ा होई गा दहिजरू के पूते। करिकटऊ, एन्हे देखो करकटनियो के, नदीगड़नियो के, चुरैलियो के, करकटनियो के, हमरे मर्दे के संगरी बैठ के बाहम बाह डाल के कैसा रंगलरिया मनावत ही भतार काट। और ई बनवरिया दहिजरा के पूत, एन्हे भगवान भगवती माई लूट के चली जाए, हंगावत लइके वो माई भग खरे में चले जाए। एन्हे दहिजरा पूत के भेजे रहन जोन्हरी रखा, वो जोन्हरी रखा छोड़ के आके अपनी रोटी भात करे लागा दहिजरा के पुतवा। कहन कि जो नहीं तो कुल चिरैया दरवा खाए खाए खुद को दौड़ कुल गिराए दी है। वो देखो दहिजरा पुतवा यहाँ बड़की चिरई के ऊपर हाथ रख के रंगरलिया मनावत है। ये हमार जाने कपड़वा में तू एकदम से ब्यूटीफुल लागत है, एकदम से जानदार माल लागत हो। कितना तू गोरहर हो हमार जान करेजा। अरे ये हमार रजई, ऐसे ना बोला ना, बड़े शरम लागत है, बड़े शरम आवाला हुआ। तू सही कहत हो, सही। पहले ना हम करिया रहेन, जब से तू से हम प्यार करे लागन ना, तब से हम गोरहर होइ गन, गोरहर। अरे ये बनवरिया दहिजरा पुतवा छिनरवा, देख, देख, वो सब कम गोरहर हन कहूँ का, देख रे दहिजरा पुतवा, देख कितना सुंदर है हम, गोरे गोरे गाल वाली, काले काले बाल वाली, तो कहूँ पसंद है रे नबिया गड़वा दहिजरा पुतवा, चुनफैया पसंद ही, बस सुंदरिया नदिया गड़निया भिख मंगनिया। यह जेरा कहत ना जौन वो चुड़ैलिया वो जुल्फैया, ओका जाए खूब कचरी लिहे लिहे, आई बनवरिया दहिजरा पुतवा जौन बा, इहू को हमकी खूब लिहे लिहे। इधर दुनो मिले जौन है ना, हमार जेरा चार दिहे दहिजरा पुतवा भतार काटिन, नदिया गइनी है। ये बड़की जिज्जी, कुल बतिया छोड़ो, अगर इधर दुनो मिली ना बियाहवा कइ लिहे ना, तो तुहा करिखई बर्तन माजत में तोहार जिंदगी बीत जाई। अरे जिज्जी, तू नौकरानी बन के रह जाबो, नौकरानी। यन भतार काटो जन भकासी वाली, यन महारानी बन जाए महारानी। तो अब का करबू हमार बड़की जिज्जी? ऐसा न तो हम हुए ना देब, हमरे जीते जी बनवरिया दहिजरा पुतऊ और जनी भकासी वाली ही शादी तो कइ नहीं पइहैं कब्बो जिंदगी में। चाहे हमार जान चले जा, चाहे इनके दुनो जनी जान चले जा, लेकिन हम शादी तो हुए नहीं देब कौनो शर्त पे। अच्छा, ये हमार करेजा, जब जाते हो ना, तो तू पप्पी झप्पी दे दे हमार करेजा, तब जाओ। जा बनवारी, तो शर्म नहीं लागत है ई कुल बात कहत? हमरे तो लाज लागला। अरे जाओ हमारे डार्लिंग, प्यार में का लज्जा शर्म है, प्यार करो तो खुल के करो। अच्छा चलो, एक ठो पप्पी हमें दियो, तब जाओ अपने घरे, और हमहू चलिए अब अपने घरे। आहा, आहा, अति उत्तम डार्लिंग, अति उत्तम। क्या तुम्हारा पप्पी था, आहा, मुझे तो 24 वोल्टेज का झटका लग गया है जानू। इनके देखो दहिजरा पुतऊ के, इनके चुम्मा में 24 वोल्ट के झटका लागत है। चलो घरे, आज तुहा ना 48 वोल्ट के झटका दियब, तो हमरो नाम मोटका देवी नाई। बहिनी दीदी लोग, अगर आप सबके मर्द लोग ऐसे करे ना, जब आवे घरे मर्द, तो कथरी में लपेट के ऐसे मुंगड़ियावे, ऐसे मुंगड़ियावे, ऐसे मुंगड़ियावे कि जिंदगी में कौनो औरत और लड़की के देखे के नजर ना काम करे, जुर्रत ना करे दोबारा दहिजरा के पूत लोग के। भैया बाबू लोग, अगर वीडियो पसंद आइल होई तो वीडियो के जाके लाइक कर दियो, और चैनल पे पहली बार आए हो तो सब्सक्राइब कर लियो। और हाँ, आप लोग जरूर बताओ कि बनवारी संगरी का हुए चाही, कौन सजा इन्हें देई।